तोसी हमार जीव उबियाइ गया है, जान ले बस। क्या थकता जीव उबियाइ के बा? अरे हम कहा था? हाँ? हमार भौजी के मैटर है, तू का करबे जान के? देख ले मच्छर भाई। भौजी के बुलाओ ना, तोरो मोछिया उछिया उचार के धर दिए हाथवा पे। ई बतावा, तोहार दिमाग उमाग खराब भा है का? का भा? धान झुरात है, खेत कभो देखे जाबे ना, ही मोबाइल देखा सारा दिन पहुड़ा रहबे तू। आ तू तो कह रहू खेतवा देख के तो आवत क्या है? हाँ, तो हम कह रहे थे हम पानी मांगे जाब, जाब पानी ना मांग सकता को सींचे बिना। अब भाई पानी मांगता, एक हफ्ता बाद पानी मिले, तब तक तो धान झुराई जाए सब। बिहान थोड़ा मांग लेब ना, अबे क्यों हम जाते हुए। हाँ, क्यों कम जा, इहे हम कहा था, ई खेतवा ठनका ना रहा, तबे पनिया मांग ले, ओकरा धनवा झुरा से पहिले पनिया मिल जाए तो। अरे तो जानती है, हम मांग लेब, हम तत्काल में सींच लेब, ओकर दिक्कत तो छोड़ा। हाँ, तो बहुत आ जान को होइ गया है ना, व्यवहार बहुत तगड़ा है, जो तोका तुरंत दई देई है अब। अरे जोन यहाँ उनके मैडम मच्छर के, उनसे मांगब तुरंत मिल जात हमका पानी। काहे बिना कोनो बात के है का? ना है बात ना, ना मया थी थोड़ा। No, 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 no. जैसे जाए तो चाय वाय बने पिया हुआ है। हाँ, ठीक से रहबो करे, बताए देते, नहीं तो का पानी दे देत ना कोनो बात हो। नहीं, का बधानो कैसे फूटत है ने? फूटत का है, उहे में से रह गया, तनी के इतना तना निकरा बाटे, ठनक गा पूरा खेते उ झुरात है। एकर मतलब सींचब जरूरी है। हाँ, जा देखा ओका वही पानी मांगा, 2-3 दिन में पानी मिल जाए, जे हो जाए, धान ना झुराई जाए एकदम से ना, तो माँ खोपड़ी खराब होए फिर। घर आओ खेतवा में तो लगाए दे तू ऐसे। धान देखे माँ मूड खराब हो गया, इबना चली है, तू जा तो लगाओ तो लगाए दे, नहीं आज के बाद धान लगाउब ना खेते में, हम बताए देते हैं। हाँ, तो बिहान उहान जाए के लगाए देब ना। नहीं, तू जा वहीं लगते पानी मांगत बताई। भगवान, कौन रहे आज दुर्गा पूजा दिनन देखे। हाँ, तो ओकर दिनम दुर्गा पूजा लाग है, बताओ ताई भगवान बरसत ना है, नहीं झुरान जाता, धाने के ना सुधिया, दुर्गा पूजा के बहुत सुधिया है तोरे। उपरम कहाँ लखत क्या बार बार? वही बंदर एक देखान, पता ना ओमुर गा छता मुँह के मुर कतौ गा है। जा, अच्छा, जा, तू देखा ना, कपड़ा सपड़ा उठा ले जे, जोन डाले अब छते पे। जा तू पहले। मच्छर, ओ मच्छर। का बा भैया? कहाँ बाटेन भौजी मच्छर? ओ तो बाटेन ना है, का बा? उहे तनिक धनवा झुरात रहन सींचे के है। तो मशीनिया चला गए होते, मशीनिया चलत बिया। गा रहे एक जने के हम लाग है, जौन परवा सींचत हूँ। जा गए तो परो 3 दिन से सींचत बाटे ना, आज हमका दे दे पानी। जा लाई ले पानी, सींच ले। ना करिए तो? कैसे ना करिए? कह दे जेकर मशीन है, मालकिन कहे बाटे। ये भी ना सोचत रहे, मच्छर मिल जाते तो सही रहत। वो कहते गए ने, पता नहीं कहाँ बाटे न, अभी तो दुर्गा पूजा देखे गए हुई हैं। चला ठीक है भौजी, कहते ही। हाँ। जाते धनवा सींच के आउब ना, संझा के चलबो दुर्गा पूजा देखे। दुर्गा पूजा देखे जाए विचार रहा, जाबो करी थे, मगर ना अब घर के बा ना है, अम्मा बाबू आ जाए तो चलब फिर एक आध दिन। चला ठीक है, चला जाते हैं, अगर रोकियो के तो कहते भौजी कहें। हाँ ठीक है। हाँ। सींच दी भाई जल्दी से, के यहाँ लगावा, खोल। लाइट आए बा, पता ना नहीं क्यों। ना संझा दुर्गा पूजा के लेट होई। दिन भर सींच ली। ए, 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 रुका हो, रुका। ए, रुक बे यार। का बा, खोल के बहा देता? का भा? का दिमाग उमाग सही है कि नहीं? अरे यार, सब सही बा यार। का सही बा? तोका देखात ना, ना पानी लगाई है, मशीन बंद कर दे हुए। हम सोचे थे खेते में हमरे पानी काहे ना आया बा। अरे यार, बंद कर दी ना, मऊ चलते लगाओ, ठीक है ना? अरे तो हमार खेतवा हो गया तो लगाए यार, बड़ा बेकार मनई है यार, खोल दे, बता, बता। हमका सींचे थे ढेर के, हमको नताही ना करा, ठीक है ना? नताही तू करता है यार, बात करता। पाइप हम लगाई, पहले पानी हम लगाई कि तू? अरे यार, तमहुत मांगे पाइपिया, वो पनिया। हाँ तो ठीक है, पहले हम लगाई, माँ 1 बीघा के चका, जब तक होए ना तब तक दूसरे के पानी ना दे हम भाई। बताओ तो देखा, हमका धान सींचे का है, ज्यादा ना नहीं। नहीं, हम भुई सरवत ही ना पानी भर के, हमका धान तो सींचे के नहीं ना। अरे तू रतिया में सींच लिया, कहाँ जाबे रतिया में यार? तू कहाँ जाबे रतिया में यार? हम दुर्गा पूजा देखे जाबे यार। तो हम ना जा सकित का? बात एक दिन जिन जाबे, कुछ हो नहीं जाए, चला। हाँ, कोई ना जाए, चला बांध दे, चुपचाप नहीं ठिकाना बता देते हैं। ए! राज, ता मशीन ना बजा, पहले मशीन मालिक से मिला, हम पानी मांगे तो से पहले। हम मांगे हैं मालिक, ठीक है ना? बड़ा मांगे बाटा, तू आए बाटा, मालिक के लगे फोन लगावा। मालिक के लगे ना लगाओ, मालकिन के लगे कहाँ लगा दी? मालकिन के लगे का, हम मालिक से मांगे ही, 3 दिन से पानी हमरे के जाता है, निकारा। हाँ, तो आज हमारा नंबर कहे रहे ना, आज सींच ले तू, ठीक है ना? के, जब तक होए ना, तब तक कहे हैं, चाबी हमरे लगे है, आए? अरे तो यार, का जो है, महीने तू लगोबे का? जब भी ना हो तब भी हम लगाउब भाई, देखा। ऐसे ना हो, हमार झुराता है, चला। हाँ, तो झुराता है, जा बोरिंग करवा ले खेतवा में। तू ही जा करवा ले, जा, जा। का, ई हमरे खेतवा में बोरिंग भा है, जानता है? हाँ, तोहरे खेतवा में बोरिंग है ना? खेतवा में हमरे बोरिंग भा है, बशर्ते का मालिक का बाबू हमरे दान में दइ दे रहे हैं। बहुत दानदार होइन गया तू बाप को, हट जा। दिमाग हमारा ना खराब करे, बता देते हैं। अब भाई सींचब तो सींचब, अब मूड़ अपछितो ना क्या ना, भाई मारे लागब। हम जाते मालिक के लगे। जा। चला है, ये तबाह है। अबे हमका जानतन ना है। मात्र 2 इंच नीचे जाइएगा। मच्छर हो, जौन टकलू ना जबरदस्ती जाके पानी लगा लेता मशीन पे। अरे तो का करी? अरे तो पानी हम पहिले मांगे, उनका काहे आप दे देहन? अरे यार, तू दू जने आपस में समझ के दे होबे उनका यार। हम केउ ना दीन है, अबे हमार खेत भवे ना बा, आधे ज्यादा बचा है। हाँ, तो हमहू ना दीन है यार, हम तो चाबी जौन आटे तोहका दीन रहे। हाँ, चाबी तो हमरे लगे है, तो फिर वो का करे, जाके जबरदस्ती खोल के आपे पाइप बांध दे। का हो, चाबी तोहका दीन रहे, जबरदस्ती कैसे खोलन यार? एक चाबी उनके लगे रहा तो उतना दई दीन रहे हैं। अब पता ना के का हो जाने, जाके बंद कर देन हुआ, हम खेते में लखत है, हमका लागत लाइट चली गई, हम घूम के लखे देखत है, जौन आटे लाइट यह फिर आए देखे, खोल खाल के वो यहाँ पे जुटा रहा है। कहाँ गओ? सुनत है? इस तरह थोड़ी होता है। अब आधा खेत बतावा, हम 3 दिन से वैसे परेशान है। का बा? ई बतावा, जब हम इनका चाबी दी रहे पानी लगावे क्या, तो का करे टकलुआ के तू दई दिहु चबिया? उ आई के बहुत बिनती करे लगता, का करे, ओकर धान झुरा चला जात रहा। अरे बिनती करे लागत का, ए आदमी न बहन? अरे हम कहा थे इनके तो आदत ये होई गिरा, ओकरे के हम जड़ से ना करे तो हम सुखाई जात रहा। तोसी हमार जीव भी आई गया है, जान ले बस। क्या थकता जीव भी आई के बा? अरे हम कहा थे हम अपना हिसाब से यहाँ घर चलाओ कि तोहरे हिसाब से चले? अब जान ले, ओ मच्छर भाई उनके 10 बेस्सा, 10 बेस्सा में सिंचाई मान के चला, 1-2 घंटा लागे। हमारे कहाँ 1 बीघा के सोचा, कम से 3 दिन से मशीन चलत या कम से कम 5-6 हजार तू हमरे कैंप से सिंचाई से कमाते हैं। हम कहा थे ता ज्यादा बा, तू बाद में सींच ले, ओकर थोड़े बा, ओकर सिंचाई दे। अरे हाँ, चलिए, अब तोरे सबके चक्कर में हम आप 1 बीघा के धान झुरवा। अरे यार, शांत रहा भाई, देखा, चिल्ला ना, मूड आ जाए, उसे हमारे खराब। एक काम करा, चला देखत है, चला। हाँ, चला देखा। हम तो कहते मच्छर भाई बंद कर दिए थे तुरंत। अरे रुक बा यार, अरे बतलाई ली, कहाँ बा टकलुआ? वाह, खेत में बाटन, चला उनके लगे तो बताई। तो हियाँ पानी न पहुँचा यार। जौन जौन मशीन ये है ना, आधी पाइप पानी देत है, सिंचाई ली है 100 रुपया घंटा। हाँ, वो बिजली बिल फ्री हो गया है तो जल्दी हो गया तो जल्दी चला जाए, टाइम से दुर्गा पूजा देखें। हाँ, चला सींच लेब तब जाब। एक तो इतना खिंचाइन के एक बाद पानी मिला है, ना तबे दूसरे के नंबर दे दिए, 4 दिन बाद मिले फिर। बहुत ऐंठा देख ले मच्छर भाई, इनका आदत। का हो? का भा? यार, चाबी हम इनका दे रहे, पानी ये लगा रहन, काहे तू लगाए ला जबरदस्ती? अरे तो यार, हमरो झुरात रहन, हमहू तोहरे के सींचित है। अरे सींचा दे यार, बाद में सींच लेता यार, इनके हो गया तो सींचा। अरे तबे नहीं, बाद में सींच लेंगे, जौन थोड़ बहुत बचा होए। अब बतावा मच्छर बाबा, हम 3 दिन से परेशान है, टार्च ले, लाठी ले, तोरे मशीन जान ले, एक प्रकार के रखावत है हम ओका। हाँ, बात सही है। रखावत है तो रातन भर लेवा करे ना, का करे, रात के हम सो जात ही। हाँ, लाइटिया में रात के बहुत टिकल ना लाइटिया। रात में ज्यादा टिकबे करत है। यार, हम कहा रहे, तुहिन पहले आज मांग ले होता पनिया। अरे यार, भौजी से मांगे। अरे भौजी मालिक, यहाँ कहाँ वही मालिक मशीनी के? अरे मालिक तू है, लेकिन घर में नौत बाटी। घर दुआर नहीं मतलब बा, समझे कि ना? और का मच्छर थोड़ी डरात हन मेहरारू से, ना डरात ना? अरे यार, फालतू वाली बात ना करो, समझा कि ना? हाँ, तो फिर ऐसे कराओ, फिर हम जाई पाइप बान्ही। ए, पहले हो जाए तो ओकरे बाद। ना है भाई। आधा घंटा और लागी, ठीक है? अरे, तो आधा घंटा लागे, हम का करी? तू यार जा यार, बांध जा। ए, ए, रुक। का हो, मशीन हमार गरमाता। गरमाते। तोका ना गरमाते, इनका गरमाते। अब देख ले। ऐसा करो यार, कोई नहीं यार, आधा घंटा के बाद ये रुक जाए यार। रुकब एक शर्त यह है। क्या बा? जितना दिन सींचे ही सिंचाई न दे। हमार घाटा होता, हम काहे कही? हाँ, तो दुई आँख तुहिन तो करता परेशान, हम बाटे पानी, काल काल के आए बाटे न, उनका पानी दे दे है। ए, काल नहीं तो सी बड़ा है, ठीक है ना? अरे, हमार का मतलब है, एको घंटा, अच्छा ही बतावा, पानी ले मांगे के रहन, हम तोरे दुआरे कई दिन गए, कम से कम एक हफ्ता जाए गोड़े हाथे गिरे, तो जाए जो ना घाट खाली भा, चाबी पाए। हाँ, तो तू जा गोड़े हाथे गिरा, हमार भौजी सीधा पकड़ गया, हम ना गिरब गोड़े हाथे, हम भौजी तुरंत मांगी, तुरंत हमका नंबर मिल गया। ए, पकड़ पुकड़ जाए भाई, तेल ले बना देते, पहले दूसरे के मशीन सींचे रहा ना, झगड़ू के, जाओ नहीं मशीन सींचा, समझे? अरे तो यार, जब तोहार बियाह ना भरन तब सींचत रहे, ये तो भौजी जब से आई तब से हमका मया थी, मांग ली पानी तुम दे देती। अरे मया नहीं करते यार, तू बात करता है, हैं? हमार भौजी के मैटर है, तू का करबे जान के? देख ले मच्छर बाबा, हम तो कहते पानी हमारी लगा ली। अरे यार, आधा घंटा सींच ले जा भैया, दुर्गा पूजा देखा तू जाता, हमहू देर होत है। ये अपन रतिया में सींच लेन के ज्यादा है। हाँ, अरे तो भैया बाबू करबे तब तो ठीक है, आधा घंटा के बाद जो है रुक जाओ, तुम रुक जा, समझे कि नहीं? वैसे लमसम इनका हो निचकान बा, लेकिन ये जबरदस्ती उपराग भरता है मेरे बरोबर। कहो, यहाँ दुनिया के जौन आटे अटते हैं ना, पानी तो उपराग भरता है। चला हमार खेत देख ले, अबे आधे से कमे भा बात अब तू बताओ, 3 दिन से लगाए यहाँ, का साला 1 बीघा होबे न करे? 1 बीघा के मारा गोली, लाइटिया टिकबो करत दिने में, 5 मिनट टिकत तो 5 घंटा कटत है। हाँ, तो छार गया तो फिर वहीं से खोल देते। हाँ। अरे, तो ओकरे आगे खोल देना यार। काहे ओकरे आगे से खोली? पूरा और सीर बनाए है 1 बीघा, तो काहे के 24 घंटा लाइट टिकत, काहे हो तो है? भाई, सिक्का बनाए लेके रहना और का? सिक्का बनाई। हम मेहनत लागत ना हमार। मेहनत ना लागत, फरुआ के बेंट टूट गए रहन, देबे बेंट? अरे तो फरुआ मांग ले, का करबे बेंट लेके यार? हम अब के मांगे ना जाए कोनो सामान। तो का मिलबो करे कुछ, जौन आदत क्या है? सबर रखा, आधा घंटा बाद टाइम देखत रहा, जैसे आधा घंटा हो चाहे इनके भर आ, चाहे ना खोल दे गप्पा से पाइप। चला ठीक है। आया खोलवाए देब तू कोनहु का। भौजी के बुलाउब ना, तोरो मोछिया उछिया उचार के धर दिए हाथवा पे। जौन किचाइन के आए, तो हिम भगवान बरसत ना आया, ऊपर से किचाइन मचाए हैं।